ए, कहाँ जात हो? घूमे जाइत रहा ना। घूमे जात हो? ये कार्ड तू बाटी? अरे कार्ड पे बाटी, इतनी ठंडी हो तो का करे? अपन मारा में सुन जाइयो, चुप्पा जाओ, कार्ड हमारे भैया के यहाँ लेके आओ। अच्छा, लाओ, चले। हम दूसरे काम से, जब कार्ड लेके आओ, कायदे से दियो, बड़े इज्जत के साथ और जबरदस्ती बुला लियो, कहते कि भैया आवे के ना। ठीक, ठीक, सही। हाँ, नहीं कि तुम चक्कर में कार्ड अरे, सही है, आवा ना रहा। चल पे साथे का? हम कहाँ चले? जा तुम कार्ड लेके आओ। तान के छोड़ दी तो बकरी साली परेशान अरे भैरव भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। भैया, कारड है, शादी के कारड है। शादी कार्ड लाए हो? हाँ। अरे, अरे, आओ अंदरवा, आओ अंदरवा, आओ। आओ। ए भैया, हाँ? भैया आए कार्ड लेके। कार्ड लेके? अरे भाई, दो कुर्सी दियो। इधर, इधर रखो, इधर रखो। आओ भैया, बैठो, इधर, इधर बैठो, ऊपर। चलो बैठो। अरे, मेहमान का ऊंचा स्थान दीन जा। ऊंचा बैठो भैया, हम कब कहा नीचे बैठो यार। का बताई, ठंडी बहुत रहा भैया, दौड़ाई थी। खसको, इधर खसक लो, बहुत दिक्कत किया ना, बहुत तापा है जो मेहमान आया द्वारे। और बढ़िया भैया? सब बढ़िया भैया। घर भरे के भैया बलउआ? हाँ, पूरा घर भर के है भैया, बताई नहीं कि यही, यही, यही तमीज है, यही तमीज है, सीख गया हो। पानी पत्ता ना दिया मेहमान का, जाओ जल्दी। लेके आई, लेके आई। बदतमीज कहूँ के। भैया, बारात कब है? बारात 4 बजे से है। ना, हाँ, हमारा मतलब कई तारीख का है? 2 तारीख का। 2 तारीख, अच्छा। बहिरवा! हाँ, ले, पानी ले। ले भैया, पानी पियो। पियो भैया, पानी पियो। ठंडी में पानी भर के नहीं रखी थे। ये पहुना हुना जड़ाए का आवत है, पानी का पियो, बिस्कुट खाए के। पानी गरमाए बता दी ना घर में। परेशान हो। भौजी से बता दी है। हाँ, हाँ। भौजी कहाँ है? कब आई है भौजी? अरे भौजी है नहीं तो हम हेरुआ यार। अच्छा। भौजी तो लागे हमार। अच्छा, ठीक, ठीक। कंफ्यूज आ जा तो भैया तू। और ठीक है। और कुछ नहीं मिला रहा चौराहे पकौड़ी समोसा चाय लेती हो? पता है, अतरी सवेरे कहाँ वो चौराहा खुला हुआ है? बंद हुई है, गांधियों के बंद है। रुको भैया, तनी 1 मिनट, आई था, चल चाय पानी व्यवस्था कराई। अरे यार, आज पंद्रहन होइगा साला, कोई खाना पीना दउद नहीं आवर है। काट दिन जाई पूरी, मटर पनीर, अरे तेरी छोला भटूरा, चाय। कार्ड देखियो कितना वीआईपी कार्ड है, तो वही हिसाब से ओके व्यवस्था भी होई है। बैठ, बैठ, बैठ। शाही पनीर होई है। ए, पंडित जी, चलो बांध लावा जी थोड़ा सा। अरे यार, पहले बैठो। लाओ भैया, लाओ। ले बे, कार्ड वाले। हाँ, आओ, ठीक हो? सब बढ़िया। इमा आशीष लिखा है भैया, हमार दुई का नाम भूल गया, हमार टीपुर का भैरा। जाने नहीं भैया, गए रहन आशीष भाई के घर पर, तो उनके यहाँ ताला लाग रहा है, तो हम कहा कि भैया के यहाँ चलिए, तुमरे यहाँ सामने घर रहा है, तो हम कहा, इनका दे दे, दे दियो भैया, कार्डवा दे दियो, ठीक? ठीक है भैया, जय राम। जय राम। दे दियो भैया, कार्ड भूले ना। ई ससुर यार, ई का करे आवा रहा यार? अरे यार, पता नहीं, हमें पूरे जिंदगी में पता नहीं कहाँ तनिक देर कितनी खुशी, खुशी आवत है, ओकर फिर भाई गम में बदल जात है। तुम्हें तो नहीं मान, तुम्हरा वकील नहीं है, तुरंत ही लायक पार्ले खोस दे। अरे बरसोला ले आए भाई तू। अरे यार, तो बरसोला जगह में तू हमारा काहे बरसोला फोड़ दिया यार तू? चल, ये बैठ, बताई। तू तो यार मेहरुआ लड़कन के यार ख्याल करती है यार। बैठो यार। ये देहिन है कार्ड आशीष भाई का, हाँ, हाँ। और ये हमका तुमका देहिन हो चाहे ना देहिन हो, लेकिन चलब दोनों जने। हाँ, चलब तो, लेकिन चल। पेशाब के आई बहुत तेज बात। चलो तुम, हम निकरी थे जब तक। अरे, हैं? कहिस तो सार उ 15 तारीख का, उ 2 तारीख का रहा है, आज पहली तारीख है यार, तो आज तेल होई, कल है बारात। चलो पहले कंफर्म तो क्या बात है, कार्ड वार्ड दिहिस नहीं है, देखिए उनके मन भाव तेल, का है। तेल, मेन, बारात सब रहा जाई। ई काहे आवत है? इनका पूछबो तो ना करे रहन। जय राम भैया। जय राम। हाँ, ठीक हो? बढ़िया है। बैठो। मेहमान अभी नहीं देखा ले, आज तेल रहा। आवत है संझा के यहाँ 4 बजे बारात है ना। नहीं, बरतिया तो कल है ना। अरे मेहमान सरतारी ना है कि सुबेरे 4 बजे आ जाए, बुलावा उनका संझा के 4 बजे है। अत्ता मेहमान सरतारी ना रहत है ना। अब तुम बिल्कुल हाथ गोड़ काटे बैठे रहत हो तो पहुँच आयो। बैठो, पानी लिहा आइत है। पहले जो खनवा तो मिली। पनियवा तो मिली। अरे पानी कौन जरूरत रहा, घर ही के आने। अरे मतलब घर ही के आना, वही तो हम सोचा रहे थे। कोई बात नहीं, अब तो उससे, अच्छा, हाँ, खाओ। अपना अरमान से लाए हैं। खाओ फिर, खाओ। और ठीक, आपो खावा जाए? नहीं, तुम खाओ, हम ना खाते। हट, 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 हट। ये टाइम होत है, एक ठो खाओ भैया, खाओ, खाओ। हाँ, हाँ, खाओ, खाओ। हाँ, खाओ, खाओ। ना मानते हो? देखो ना, भागत है। का होइगा भैया? कुछ नहीं, वो कुत्ता है खड़ा है। हाँ, तुम पानी पियो, पानी पियो। निकाल चप्पल धरी का? हैं? भाग जा चप्पल दिने से। तत, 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 तत। निपोरे हमका तुम्हारा पानी पत्ता, बस। धर, धर, धर। वाह, कुकुर आ रहा है का यार? तमीज नाम की चीज नहीं है यार। अरे, बलाई ना तबा है, ऐसे थोड़े तो हैं? कहीं का आ रहा है? बाहर कहाँ दे अभी? लत तेरी, धर तेरी, अत्ती देर तो यार। तुमका, तुम कुकुर आओ, तुम कुकुर आओ, तुमका लत तेरी, धर तेरी अरे, कुकुर ना, वही टाइम पर जैसा बिस्कुट रहा भाई। तो जब आए हो, बिस्कुट लेके आए हैं, देखो सामने खड़ा है, ऊका हम धत धत करी थे। अरे चलो यार तुम। अच्छा बैठो, पानी पियो कहीं। अरे हम कहाँ पिए? अरे पी लियो यार, जब आए हो कपड़े पर फाटी पड़े हो तो पी लियो। अरे एक कलंग जब ऊका, अरे मारी का तुमका चप्पल, चप्पल खींच के अब भागा तो कि ना भागा तो? मतलब जैसे बिस्कुट उठाई थे तैसे धत धत भक करे के मतलब वो आए के लार चुआई दे, वो ठीक है, जैसे बिस्कुट आते तैसे धत करत हो। अच्छा, हम का एकदम से लत्ता होई गन का हो, चला यार। भगा खा, जा, जइहो कि ना जइहो, निकाली लाठी अब पीठ बहाई दे अब। जा, भागो धीरे से, भागो, चलो, धत, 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 धत। कहाँ चल दियो भैया, आओ बैठो कहने। आओ चलो। बैठो भैया, संझा 4 बजे जाओ बारात। अल्लाह चूतिया पट्ठा बे, कोई इज्जत नहीं राखे यार। अरे बताओ, कुकरन में इज्जत हमार सबके बना दी, धत, धत। सड़वाइन को गवा कर है, कितना इज्जत दीन ना है। भगिया भाई, भगिया ना। हट, हट। का होइगा? हट, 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 वो देखो, वो देखो, नाच की है। का होइगा रे रहो? ए, लाठी ना पड़े। का होई मोटे? ए! जान लो फिर। कुछ कहा गा का? अरे यार, तेरे को पहुंची तक गवा कर रहो। अरे हम सुना है, गाँव में आए बताई ना यार, इसे चारा गोड़ तुम्हारा टूट दे तब भाई मानब। तुम पूरा खेत खैखान के है, हाँ? खेत बिल्कुल ना, जब तक मार ना दे तब तक तुम छोड़ब ना। ए भैया, रुको, रुको। ये बतावत है कि चारों गोड़ तूर देबे? अरे यार, चारों गोड़ दुई तुम्हार, दुई हमार, चार होई नहीं के? ए यार। भैया, बहाई लाठी मारब। अरे नहीं बा तुम्हारा यार। बहाई लाठी मारब, रुक जाओ। ए! धंधा ठीक ना होई मोटे। निकल, निकल, निकल। हट। कहाँ भागत कि ना भागत हमारे? यहाँ, वहाँ हाल पावा है कि तुम यहाँ बैठे। चलो भागो। हट, हट। निकल जाओ चुप्पा फिर। गोड़ हाथ तूड़ा बता दी थमा पावा कि फिर वो दे खड़ी है, देखत हो, देखत हो, देखो। हाँ, भागत कि ना भागत? देखो सारे कहीं है। यहाँ चली है। अरे साला हम चौंक गन यार, हम जाना साला हमार तुम्हार गोड़ तूरा आवत है। यू ससुर कतना पाजी है, वो दे सार गाँव कुकुरे भगावे, हम जाना हमार, यू कुछ नहीं, हमका तुमका डरवावत है सार यू। तो डाइन ही थी। हैं? यू का का करते हो? हैं? हाँ, बरतिया चली हो ना, दोपहर 2 बज गए। बारात? हाँ, संझा का चले के अरे यार भैया, न ले जाए खो यार, का गाँव हम सब है नहीं रही थे का? नहीं, कहाँ हाँ? रहा नहीं, यू बताओ, कब्बो तुम्हार गर्ज हमसे न परी? बिल्कुल ना परी। न परे तो आज हमसे रफा दफा करो। नहीं परी यार, परी, हैं? गर्ज नहीं परी। परी का यार, तुम इतना सवेरे से यार, इतना डाह लियो यार। अच्छा, का डाहे हैं तुम, का यार, तुम झूठ अरे, का नहीं डाहे हो, का नहीं डाहे हो यार? झूठ बोलो। एक ठो बिस्कुट नहीं खाए दियो यार, ना तो हम लोग को कार पहुँचाए हो तुम यार। लो, वो बिस्कुट का तुमने मुँह से निकालित रहा का? अरे जा साथ, डर कुकुर भीख नहीं रखा यार, एक बिस्कुट उठाई कुकुरन में अरे, लाठी का, हैं? अरे अभी यही लठेवा उठाए के करियाए के ऐसे टेके उल्लू कह दिया, उल्लू कह दिया। लाठी छोड़ो। ये जब देखो तब यही डरा रहा, न ले जा गो, हमार तुम्हार मामला खत्म आज से। ए, बात खत्म करो। ना तुम हमका तुम्हार पूछो। भैया रास्ता तुम्हार है, हमार रास्ता हमार, हमार तुम्हार भैया बाइकाट होइगा। सुनो। हाँ, रास्ता कब्जा को कहीं पावा यार। भैया। हम न तू न कर जाओ। ना आज से तुमरे बारात में हम, न हमरे बारात में तुम। हमरे बारात में तुम काहे जाइयो? हमार पहले से ब्याह होइगा, आप काहे जाइयो? नहीं तो का, ये अकेले है और कोई नहीं रहेगा? तैयार हो जा। अरे यार, तो मेन मुखिया तो हइये हो ना तुम। मुखिया नहीं होत है, मुखिया होत है घर का बे, चूतिया ससुर नहीं का।